और बतावा, का हाल है? ठीक है सब। दीदी हरे आई है कि ना घरा? कहाँ आई हैं भैया, देखा था कल नाग पंचमी आटे, बतावा हुआँ शहर में आए हुआँ जीजा के साथे, कहाँ के आ पावत? पहिले कहाँ, अब नाग पंचमी मनाई ना जात, बतावा मनई पहिले खियाँ जौन है नाग पंचमी के 3-4 दिन पहिले सबके खियाँ बहिन बिटिया आई जात रही, जौन है का कहते हैं, सब कुछ होत रहा। अब कहाँ त्योहार, इसका त्योहार लागत है। हिंदू देखा था। त्योहार देखा था, धीरे धीरे सब खत्म हो जाता है। अब बहिन बिटियो ना आवत यहाँ, कहाँ से अइहैं? अब तोरे सब देखा का कहत है, घूमता है चारों ओरी। अब चार पैसा कमाबे तबे बोलौबे, अब बोलवाइन के केहू क्षमता ना ने देखत है कि का बहिन बिटिया आवे। तो तुहिन कौन मार बहुत बुला लेता है, तोरे कई जनी आइ गई। हमार छोड़ा, तू आपन देखा। अरे कौनो जरूरी आ, चार जनी आइ गई, जौन आ मुहारे भीड़ लगावे। अब 4 दिन पहिले देखा था पर प्रोग्राम पड़ा रहा, सब ऐसे ना आई रही। यह तो है आज, तबे त्योहार ना जनात है, कहत है भीड़ लगावे। आज बहिनो बिटिया भीड़ होइ गए यहाँ। यह आए बुद्धि तो है, देखत ही हम, जेबी में पैसा होबे नहीं करे एको रुपया। देखत हा केउ गौना में आया है। सही कहत हा, तोहरे ने से गौना में होइ जात है ना सब, तबे तो के आए हियाँ। कथा दुनिया भर के बतावे कहि द्या। आओ भैया, का बा? बरसतवा में एक जगह खड़ा होके बरसात, मतलब, बतियात हा, का बा? अरे भैया, यह पूछत है कि बहिन बिटिया पहिले आवत रही हैं, होली, दीपावली, फगुआ, आए पंचमिया त्योहरवा। कब है वो? कल्हिए तो है। ले, एक महीना हुआ है, इनका याद है ना, पंचमी कभी आए। ये बहुत बेहद है। अरे कौन बेहद है? अब हमके तो बहिन पता चल दिया, कल नाग पंचमी हुआ है। सुना, वही तो ताना मारत है। का? कि जौन है अपने बहिन बिटिया के ना बुलावता। तो ओमन कौन ताना मारता? ये हकीकत है राजू, बुलावे के चाहिए। जब चार ठी बहिन यहाँ त्योहार ना आई है तो कैसे जनाए पड़ेगा? नाग पंचमी या होली या दीपावली या कब जनाए पड़े, बतावा? सुन ले, हाँ। तू ढेर ज्ञान बतावता हमका, अबहिन तक तोका यह ना याद रहा कि नाग पंचमी कल आए, बात तू आया कल बतावे, निकल जाए चुपचाप यहाँ से। अरे याद होए चाहे ना याद होए, लेकिन जौन सही आए ओका कहत तो हैं। हमका तू दू जने बताओ, तू दू जने कई बहिन बिटिया अपने घरे बुलाए दिन भर घूमत हैं भैया, जेबी में पैसा हइये ना, इन्हें का बोलइहैं। ना करते एक ना बुलवाए, ना तो पूरा सबका बुलवाई। हमरे हियाँ ना रहतियाँ, बहरे रहतियाँ, ना तो हम जाइत लेके आइत घरे से, हर साल लेके आइत, तोहरे दू जने खान ना आए। कि वक्त आवे तो जौन है परदेस चला जा कमाए, मेहरारू कहे पे मेहरारू गुलाम होइगा। यार राजू, ये सब करत हैं। जब से इनके बियाह बा, तब से इनके घरे बहिन बिटिया ना आवत ना है को। अरे भैया, ये सब का कहत है, धोवत हैं। बहिन बिटिया सही बताई, केहू खिए ना आवत यहाँ अब। का मुँहारी घुमा छुपावत है, हम सच्चाई कहत है, इनके जब से बियाह बना, इनके घरे केहू आइस ना है, बहिन बिटिया। अब सुना, इतनी देर से 1 घंटा से ही बकवास छांटे हैं कि बुलावत ना है ना तोरे पैसा, अरे तोरे ढेर पैसा हो, तू बुलाए ले। का बतावत है दूसरे के बारे में, तोरो आदत जानी, दिन भर लेके मार्केट से लेके चिगाड़ी तक, कब्रिस्तान तक का, वही टंकी तक घूमा, चार पैसा कमा तो सुना, साड़ी कपड़ा देख पड़े कि ना, इहो बतावा। या, साड़ी कपड़ा के मारा ना देता है, बतावा बुलावता है, यस तो आदमी आए। सब अपन सुना, सच्चाई अपने मुँह उगलता है। नहीं भाई पट्टीदार, तू है, तुहिन कौन मार बहुत नहीं कहा चला गया परदेस, आज तक माई बाप का हाल तक तू पूछे, तू उबे न क्या, मेहरारू कहे पे मेहरारू को लेके गा रखे हा, हमका बतावता, कम से कम अपने माई बाप को सेवा करत ही। अरे राजू, नहीं के त्योहार के बात चलता है कि ये महतारी बाप सेवक होता, सब सेवा होता है। हम जानते जितना तू करता है, बोला तोरे दमीन ना ना। जब कमाम ना तो कहाँ बोलाओ, कमाए का यही अब आज जाने, अब चलते ही बोलवा लेबे। का वो बोलबा? संझवा की अब कल त्योहार आता, तोरे घरे बहिन बिटिया आई है कि 4-6 दिन पहले मनई ले आवत है। अरे फोन कर लेंगे हैं। तोरे खिया देखत है जे फोन के चली आई यहाँ, तू हमका आवा आखिर बताओ। त्योहरवा कल आए, तो कल आ जाइए। पहले 4-6 दिन पहले जौन है जात रहेन, आन के लेके आवत रहेन बकायदा, तोरे फोन करे आइए ना का उनके अब रही बताई। हाँ। आ रही ना बहिन बिटियों के समय ना, सब बहिन बिटियों नहीं हो, जो अपने घरे रहा जिम्मेदारी में रहा, तू कुछ जानते ना, उन्हों के ऊपर जिम्मेदारी आवा नहीं चाहते हो, सही हुआ। बहिन बिटिया जब खुशी खुशी समय रहा तो आवे, नहीं कि चाहे कहीं के घरे दुआरे से कौनो जरूरी नहीं ना आवे, बीते उनके वहीं यहाँ कहो भैया। बात तो सही कहा था। जबरदस्ती लवो ना चाहिए, लेकिन त्योहार एक भैया। अरे भैया, ही नहीं हुड़दंग मचाए यहाँ। पहले बात सुना, बोले ना, हाँ। बीचे में बहिन बिटिया का खुशी मना के लावे के चाहिए, खुशी मना के भेजे के चाहिए, अगर घर वाले भेजे, चाहे वो हमार औरत हो, चाहे हमार बहिन के हुआ और के औरत हो। सुना। हम अपने औरत के ना भेजे, अपने हुआ तो ना गई ना, तो ऐसे भैया सब भेजत ना, लेकिन हमें तुम्हें जागरूक होए का त्योहार उनका अपने महतारी बाप के यहाँ भेजे के चाहिए, जब तक समय रहा है। जौन बात बताओ तहा सही है, मगर सुना, तो आए मेहररुआ एकरे मारा ना आए गए कि अगर बहिनिया आए जे इनके तो जैसे हो सब उठा के ले आके दे दी। और ये जो ना है हमका दुनिया भर के कला बतावता है, इनका मेहरारू कले अब हमरे सामने कहीं के बुलाया ना। और सुना, बहिन बिटिया माने जाने के होती, बुलाए के होती, और बहिन हमेशा भाई क आशा रखत ही कि भाई हमार भाई फोन करे तो हमका आए आन के लेके जाए। नाग पंचमी है, सुना पहले हमार बात। आए नाग पंचमी है, नाग पंचमी पर आवे, और सुना 4 दिन बाद राखी है, जौन है, का कहते हैं, भाई बहन के सबसे अटूट बंधन हो, जौन रक्षाबंधन बांधा जात। एकरे आस में लखत रहत ही बहन बिटिया। और पहिले के जमाने के जौन रहन मनई सब जात रहे, पहिले के मेहररुआ आवाज ना निकलती। और तोहरे होइ गया बियाह तय, और बियाह कइ के जौन ले आया एक जनी का, वह भरे हुए काने कान, जइहे का कि चली जा तो सब उठाए के दे दिए बदरवा। इनके तो कल मेहररुआ सामने कहत रही कि अगर बुलाया तो जान ले, हमसे बुरा क्यों होए ना। कहा मेहररुआ परी है, उ ना कहत रही। हाँ भैया, तू बतावा। घरे में हमका कान तब तोरो घर चार चुबिसिया चलिया जानी है। जब से आइन तब से महतारी बाप का अलग चूल्हा बन गया, खाद बनवत यहाँ, तू आपन घरे के पोल ना खोले, हमरे सबके घरे के अब पोल का खोले। वही है बहन बिटिया, जब तू दिन में घूमत हा। महतारी बाप अपने पेट भरे कि तोहरे साथे रह के पेट भरे? बहन बिटिया जब घरे में सबके किचाइन होइ गया, केहू का आवा ना जात, पहले एक रहत रहे, भले सून रोटी खात रहे, चाहे 10 रुपया हाथे में रखा जात रहे, तब आवत रहे। तोरे ऐसे किचाइन ना, दिन भर यहाँ संझा से सुबेरे तक चियाड़ी चियाड़ी घूमा, ओकर बाद कहानी बतावा, चला तोरे लगे के खड़ा होई। तू बहुत बतावता, जान तो सही कहे भाई, वो सही कहे। तू दोनों मेहरारू गुलामी करता हो, करबे। वो तो देखत ही हम। हमका बतावता कि जा चुपचाप चला जा सीधे, यहाँ बता देते ही हम। लड़ाई न करे, त्योहार आए। हम जानत ही तोहार औकात ही ना इन्हें ले आवे के। सुना, हमहू जानत ही तू कितना औकात में, तोर नैहर मोर देखा बा, 900 गदहा बांधा बा, चुपचाप चला जाए। और सुना, आज के बाद से हमार तोहार खानदाने खत्म। जा भगा यहाँ से। अरे थमाओ ना तोरे खिया खाए। जा, जा, चला जाए चुपचाप, जा। त्योहार के बाद छेड़ देहन, साला खानदान खत्म हो गया।